तुहका काट के पीट के निछल के ना देबे, जान गयो कि नाय? ये ऐसे केहू मशीन चलावे वाला नाय ठहरियात। जाई थी काट के लया के धई दी थी, मजाल नहीं ना केहू कोयर काट दिए मशीनी मा। त चाही खा, आ चाही ऐसे बांधी रहा, खड़िन बहाय देबे, बस जा। का जानी का लखतिया है, पियासी बाटू? पियासी हुआ त लाई पनिया पियाई दी, लखा ना हमका। हमरी ताय कंटा के लाग गया, हम तोहरी ताय कंटा के लाग गई। तुहे केहू पुछत्तर नाय ना, बस खाली गार के धई दी, त दूध पिए के ताई, दूध के चाय बनावे ताई, सबही बाय। करियाई चाय न रहे, उजरकिन चाय रहे। मजाल नहीं ना केहू एक लोटा पानी पियाई दे तुहे। दुई दुई जनी घरही में बाटी, खाए लइहे, सारा दिन सोइहे। कौनो कार करे के ना कहो, बूढ़ा कौनी वार से त यही मनई कर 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 करे लगिहैं। चले देखी त खाना वाना बना बा, खाए वाए के मिले कि ना मिले। है तारी जून होई गए। बतावा भैया बहिनी हरा, का हम अकेला लगाए लगाए कोयरवा काटी थी, दुई दुई जनी बाटी घरा में, का उनका चाही ना कि लाओ लगाए दी काट लिए, कि कटुआ आइल एक जनी लगाए दी, दुई जनी काट ली, जल्दी होई जाए। हमरे थकावट नाय लागत, त का करी बहिनी भैया हरो? हम कहन लाओ आज खड़िन बहा दी, अपनी गैया का खाए लिए। आ देखत हा बहिनी भैया, हमार गैया बेचारी खातिन नाय ना, का करे यही बेचारी कमान लगाए बाय बतावा। सब दिन काटा कोयर खाए आई बाय बेचारी, तब आज ही खड़ा कोयर खातिन नाय ना। अब हम का करी, हमरे बड़ी थका लाग जाता, आज हमार मन नहीं कहता कोयरवे काटे का। आ जाने घसिया तनाए तनाए गए। भतार काटिन गौना के मेहररुआ वैसे बाटी जरै लायक। और हम अब काव करी? हाँ नाही तो। लावत देखिहैं, तब उनका छठी का दूध गिर जाए। यह सोचिहैं का जानी कहाँ से गए, हिलाए लाइस हम पाएन नाही। बहुत जनी पूछे बड़की जिज्जी कहाँ से लायो, तो वह पूछे बड़की जिज्जी कहाँ गई रहू। यह करत ही बहिनी सब जनी। ऐसे जान परत है बहिनी कि कबो आँखी न देखे रहे घास कुएर। यस हम कही थी, पंछा कई दिया थी भतार काटिन। यस जीव जरि जात है कि हम काव बताई। एतरी मेहनत कई के लायन गयन, बतावा, मुँह नाय मारत है हमार गैया बेचारी, कि मुँह मारत हुए, खड़ी होई गई बा चुपाई मार के, एक डग धरे। हाँ, नाही तौ। आउ बताई मोर बहिनी, उर्दे के खेते में कया, सिउरी खरमकरी, खूब बढ़िया उर्दे में रही, हरियर हरियर, एकदम बढ़िया नरम नरम कचूर, हरियर कचूर एकदम रही। देखे हम कहन ला एक बोझ छोल ली, अगर हमार गैया खाए तो वही जुनिया फिर आउब, एक बोझ छोल लई जाओ। बहिनी देखत है जैसे जान पात है, दुई तीन जनी लखत रही, हम आवत रहन लइके घसिया मुड़वा पर धरी। का जानी वसे पंछा होई गए, ई काटे नाही है, से खाना खाती है। देखत है, मुँह है नाय मारती है। ऐसे हमार जीव जरि गवा कि हम काव बताई। ये मना कहत गोरू डाँड़े जाउबे न करी, ना घासी कोयरे के जाबे करी। अब खाबू ना आए तू, धई देहे तोरे अगवा घसिया तबो। हम जात हई, जाई एक बाल्टी लाई तुका पनिया दई दी, पियत हो त पी लिया, नहीं त अपन खड़ी होई के ऐसे लखा। हम जात हई नहाए खाए, हमरे भूख लागी है, जान गऊ, गऊ माता। अब तोहरी नाई हम भरतू नाई ना, तू आहो त भाई घासा कुएर चरतिया, सुबह हम कुछ खाए ही। हने लिया बहिनी, एक बाल्टी पनिया लाए के धई देहन तोहरे अगवा। हने लिया, पियासी हुआ त पी लिया। ई ना कहे के रहा कि पियासी न मरि गई गैया, पानी ना पाइस, केहू ना देखाइस। हाँ नाही तो। हमहू जात ही नहाए खाए, गोहरायु ना, ना तो ढेकरे लागब, करे लाग, बम्बायु ना का जान ली, नहीं मरबे करब, आउब तो। तरह तरह धन दई के हमार महतारी बाप बियाह किसन के घरे, बियाह तय ना तय भवा है, तबे हमरे महतारी बाप से मांग लिहिनी, चार चक्का गाड़ी चाही, सीकड़ अंगूठी चाही, 50,000 बरिच्छा, 1 लाख लगन, और जवन और सब देहे हुए ओकर बात ही न लगी है, इतना इतना धन मांगिनी, का हुआ टहल करता है हमार बापा महतारी इतना धन दई के बियाह के ही बाटे, करब ना कुछ आज, चाहे आज खाना बने, चाहे ना बने, है नाही तो। चलता ही आज ऐठा ही बैठब, देखी त आज के काव हमें कहत है। जीजी होन बोले, कह देबे, जा चाहे बनाए के खा, चाहे ना खा, का हुआ धाना लेबो और टहलिया लेबो, दुइनो ना पौबो। तो टहलिया करी कि तो हमरे बाप महतारी धने लौटारा। तना तना दिहिस, घर बनवाइल है, सब कुछ कइ लिहिन, हमरे बाप के रुपया देहे से। अरे बहिनी, का डुड़हिया पर बैठा थू हो? अरे तनिका कोठरिया में बैठा करा बहिनी, राही बटोही मनई आवा जावा करत है। इहे मनई कहे, हे देखा देउरनिया कलिया आई, आ डुड़हिया बैठी बाटे, जानती है। आ जय दिन चलत है, तय दिन वही घर में रहा, ओके बाद न चलाऊ रहे, तब अपन बहरवा निकसी का हुआ, कौनो जरूरी बा? अबहीं तो हम बहरवा कइ ली थी बहिनी, मार तू बहरवा डुड़हिया पे बैठी रहत रोज रोज। अरे बड़की जिज्जी, त का करी, मारे गरम के लाग रही, त हम कहन लाओ किंचा डुड़ुहिया पे बैठी, त हवा बयार लागे। हाँ बहिनी, हवैया त नाही लागत घरा में हो, अगर लाइट वाइट होत है, त पंखा संखा चलाए लेतू, त घरा में अपन पहुँचतू बैठतू। अब का करबै करे, अब देखत हर बड़कऊ कमात है, और छोटकउओ कमात है, अब फोन ओन करे त उनसे कह दी, रुपया उपया इकट्ठा कइ के दू जने, त लइटिया लइ लीन जाए बहिनी, नहीं त ई गर्मिया में तो चुरी जाबू, चुरी। जरे जाए लइटिया नहीं ना, त का करे? चला, कौनो बात नहीं ना दुलहिन, ज्यादा देर ना बैठा करा मोहरवा, बैठा करा, कुछ देरी बैठी रहा करा, केहू देखा करा त अंदर चली जा करा, नहीं मनई हंसे, कहे, "ए बड़की जिज्जी के देउरनिया मोहरवा बैठा त मुँहा खोल के, कौनो शर्मी लिहाज ना, अबहीं 10 दिन भवा बियाह भए।" अरे त का करी बड़की जिज्जी, जी देखे देखता ही नाही, का कानी खोदर यही कि लूली लंगड़ी यही, जौन मनई हंसे, के हंसे, के केतरी हिम्मतिया है। हम घरे में ना बैठब, हम यही हवा चलत दुआरे पेड़ बाटे, यही मोहारे पे बैठब, जाने गऊ कि नाय। चली कोठरी में हरदम चूरी वही ओबरी में। ना बैठबो त ना बैठा बहिनी, जैसे मन कहे वैसे रहा, तोहार मर्जी, जौन मन कहे तौन करा। और चल दिया, हमें भूख लाग गया, खानवा दिया खाई, जानियो। लाइट ना रहे त का जानी का करे, हमरे बियाह में कूलरवा फ्रिजिया मांगे लागे है कुल घरे। कहीं भैया लाओ मांग ली, नहीं कहीं खरीद पाई कि ना खरीद पाई। यहाँ लाए के धर दे हैं, धरे धरे बिगड़े वैसे। परे परे मूस बिलार वही में काट दिए तार सार अंदर है माँ। अतरा दिन होइगा भाई डब्बा से बहिरे नहीं निकसा। आ जब लाइटिन नाई न लिए न त का निकसा है डब्बा से बहिरे। फिर धरे धरे धई के दिया खाए, यहाँ फलाने इतना इतना सामान पाए हैं। आ का करे? अतरा अतरा सामान कौने अर्थे का, कौने सुअर्थे का है? अरे बहिनी, हम तुसे का मांगित है, त तू कौन बकतहिया खोदे बाटू? हम तुसे खाना मांगित है, त तू कूलर फ्रिज लेके उड़ी यहाँ। हमरे लाग गया भूख, तो खा लियो बैठी हम, बढ़िया चौखटा धई के, तो कुछ कुछ बतला मजा उबे करी। बात बताई बड़की जिज्जी, हम खाना वाना नाय बनाए ही, ना हम बनउबे करबे, जाए अपन बनाए के खा, जान गऊ कि नाय? अपना बहिरे बहिरे सारा दिन यारी वारी करे, अब बतावे कि हम तो उखर परी में गए, बहुत टहल कई डारत ही, मार हिलाए डारत ही। चार गाल बतलइहे, हरी हरी बहिनी दीदी कहिए, और थोर के कहिए, मार वही में जमा जीत लइहे, है नाही तब। ए भगवान, ई का कहत यह दादा? खानवा ना बनाऊ का बहिनी तू आज? ऐ जा बहिनी छोटका, तू तो गजब ही यहाँ। हमरे बहिनी मारे भूख के लागी है। गएन हा फना डफना कई के एक बोझ घास छोल के लाएन, काट के लाएन। आयल पानी पियाएन गाय का। हम कहें जाई छोटकी बनाए हुए, खाई दुई चार कवर, त जा किंचा तसल्ली हुए। अहिया तो कहत हम बनाए नाई ना। का भवा काहे ना बनायू बहिनी? का घर में साग सब्जी नाई रही का? अरे ना रही होता त बताइ दे तू पहिले ले। बड़की जिज्जी आहे नाई चीजिया जा लाइ दिया। हम लाए के धई के त जाइत खेतवा, आ नहीं बूढ़ा घर रही वनसे मंगा लिया तू। काहे के नाई बनायू बहिनी? हम त साग सब्जी सब कुछ रही बड़की जिज्जी, गोभी आलू टमाटर सब रही ही। मोला बनउबे ना भैने जान के, जाने बड़की जिज्जी, जा बनावा चाहे ना बनावा, आज हम खाना ना बनाऊ ये गर्मी में, जानू। तना तना हमार बाप धन दहेज दिही सब कुछ, हियाँ इनके घरे आई खाना बनावे के ताई। तना तना धना लिहू तना जानी हूँ, त तो मुएन कई के बियाह की कुल घरे, मुएन कई के धने के ताई मारी रही हूँ कि हमें तो धना चाही, त का दुइनो अच्छा लागे? धनो लेबू और टहलियो तोहार सब होई जाए, अपन करा चाहे ना करा। जान गऊ, हमार महतारी बाप दे 20 रुपया, त घर बनवा ली, आ लाइट बत्ती लिए कौनो अब भसुअटे नहीं ना, कि लाइट बत्ती के कौनो हुए। घरे में अंधियारे में खाना बनाई, आ गर्मी में सोई, नहीं ना जिनके घरे कौनो सुख चैन हुए। ये घर देखा इनके पक्का। हमार बापू है 2-3 लाख रुपया न देहे होत बियाहे में, त घर ना बनतै। मोला का बताई बहिनी, पाई गई, कस के बढ़िया हलुअर लीही। हलुअर के लाई फिर घर बनवा ली। बूढ़ा इनके कहे में हइये बात सिखाए ली बूढ़ा का बढ़िया से। तब अब सिखावा, हमहू कुछ करा बना। जा जैसे धन ले ले बियाह के ही बाटू, वैसे करा। ज्यादा बनू ना, हमरे बाप का रुपया दीनिया, घर बनवाए है। ले ली अब घर, घर से बहरवा कइ दिया। जान गऊ कि नाय? अच्छा, तो अब वही के समझे तोहार मतलब बा। यही के ता तू खनवा नाय बनायू आज? हाँ, बपवा सब रुपयवा धना दौलतिया हमहीं के दइ देहे बा, जतना तुहका दिहिसी, उ सब हमका देहे बाटे। जौन तू कूदी बाटू, धने पर घमंड केहे बाटू, सब हमहीं के देहे हुए, गड़िया घोड़वा, जौन है सिकड़िया अंगूठिया सब हमहीं सब लेहे बैठी अही ना। हाँ, मुला भाई, धने के ऊपर बियाहवा किहे हो कुल घरे, तब तो कहू एतना एतना देबो तबे बियाह करबे, नाहीं तो ना मुएन के हमरे बपवा से, तब ना जानी हूँ, घर हमरे बपवा के रुपया तो दिन बनवाई हूँ, ये लगनिया बरिच्छा दिहिसी काहे से बनवायो घरा, तोरे घरा बना रहा, हाँ? बोले भी ना मरी बाटी, जा चाहे बना के खा चाहे ना खा, हमें टहले कुल घरे अड़ायु ना, बस एका जान लिहू, आज से हम कार ना करबे कौनो। का हुआ, धनो लेबू, टहलियो लेबू, करा चाहे ना करा, बना के दिया, हमहू खाबे। ठीक है, ना करबू तो ना करा, हम तुसे कहते ना है ना कि तू टहलिया करा घरा का, हम सब कइ लेबे, मुला आधा हिस्सा बटा लेबे तोहरे, जितना तुका देहे बाटी बूढ़ा, एका जान लिहू। थोर चीज ना तुका देहे बाटी, 2 किलो चीज दइ के तुका बियाह किही तोरे बियाह में, समझियो? 3 तल्ला के झुमकी दी, पूरा भर गटई के हार दी, माथ बेंदी दी, नथिया दी, सब चीज देहे बाटी, करधन पाजियब, थोर देहे बाटी तुहका, हम औक दिही बूढ़ा बियाह में कुछु, हमका तो कुछु ना देहे रही। बोला भी ना मारी, और जितना तार बपा दी उतना हियो से दीन गा रहा, उतना गहना दइ के बियाह कीन गवा, जानियो? ऐसे ना कीन गवा हा। 4 लाख रुपया के चीज बनी तोरे बियाह में, त जाके बियाह भवा हा। 3-4 लाख रुपया लाग गए बियाह में, 2 लाख का त गाड़ी कीन गए रही। प्रीत भोजे पे 1 लाख रुपया लाग है। बहिन बिटिया के जान कुछ दिन का हुआ, ओकर बात ही ना लगी यार। का सब तोहर बपवा दइ के पठाइस हुआ से लइके चली आई चौधराइन बन के। बोले बिना जौन मरी बाटू तू, हमरे मुँहे लागियो ना, एका जान लियो, नहीं मुँह तोहर झौंस दिया बा। भतार काटा नहीं के, जरूर तुका कौनो भतार काटी चढ़ाए बाय, जरूर तुका कौनो चढ़ाए बाय, तबे तू ऐसे बोलत यहाँ, नहीं ऐसे बोल तू ना। का है रे, तो दुइनो लड़ती हस, हैं? का है? ए बूढ़ा, आई गए, सुन लिया अपने पतोहिया सहूर। जौन लाई बाटू रजवाड़ा घरे के बिटिया, हमइन के सब दइ के पठाए बा एके बपवा भतार काटी के। जानियो? ए बड़की जिज्जी, औकात में रहो, एका बता दी था, ज्यादा गारी दिहियो ना, समझियो? नहीं हमहू गारी आवे जानी थी, एका जान लियो। अच्छा हे छोटकी, त चुप रह त बताई। अब बड़की काहे इतना लड़ती हस रे, दुइनो मिलत है? का हमसे पूछत या बूढ़ा? अपन पतोहिया से ना पूछ सकतू कि काहे इतना लड़ती है हमसे कब्बे से? ए आई बाटी धन लइके, इनके बाप धन दइ के पठाए बा त टहल ना करिए हमरे घरे के। हम इनका चली बना के खवाई, ए ना बनाई है खाना। जानियो? तालू ढोई धइ के बैठ गए बाटी, कहती हमरे बाप के दिन घर दुआर तू बनवाई बाटू। रुपया एका ना जान जाए, रुपया कमा कमा बियाह में लगाइन त कहाँ से बियाह भवा है इनके? इनके बाप के दिन घर दुआर बनाए ही। बाप दइ के बियाह कर देबा इनका, इनके बियाह से अतिन होई गवा हियाँ से। इनके बियाह में धन ना लागे, रुपया ना लागे, चीज गहना ना दिन गवा बनवाई के। लाओ माँ, हमारा आधा हिस्सा दिए। त मानब नहीं, मऊ न मानब, मऊ लड़ाई करे जानी से जानियो। तब तो हमका एक तू दे रहे पातर पातर सुतरी अस मंगलसूत्र हमारा बियाहे मा। गोड़े के पाल दे रहे पातर पातर। और कुछ दे रहे हो हमका तू? तीन चीज दइ के बियाह की हो कि हमार बियाह भा 10-12 साल हो गया बियाह भए। मिलाए के हम केहू बनाए के ना खवाए पाउब। हम अलग रहबे का बता देता बस। हम केहू न लड़ाई करता न केहू झगड़ा करता ही। हमार हिस्सा बांट दिया, हम अलगे बनाए खाई लेबे। हमार मनसेधू कमाता, हमरे घरे कमाए देउ। समझियो कि ना समझियो? ठीक है, तोर हिस्सा बांट दीन जे। तू जाए अलगे रहा, लेकिन जितना हमार मनसेधू तोरे बियाह में लगाए बा, ओका हमें दे दिया। तब हिस्सा बांटे, नहीं बांटे न देब। एका जान लिहो। मनसेधू कमाता, हमार मनसेधू सोवत ना घरे पहुड़ के। हमारा मनसेधू कमात है, तोरे मनसेधू बराबर। 4 लाख रुपया हमहू लगाए ही तोरे बियाहे में, यही घरे में, समझियो? तोर बपवा के दिन ना है घरा बनवाए ही। जब से अंत से सिरजत सिरजत मर गए, ना पहिन के जाने, ना ओढ़ के जाने, ना खाए के सवाद जाने, ना पिए के सवाद जाने, जानियो? आई बाटी अब हिस्सा बटावे, बड़ी हिस्सा वाली होई गे बाटी। दबन तुम्हें एक धुर ना देबे, एका जान लिहो। अरे दुई जनी के झगड़ा से तो हम परेशान होई गए। नहका हम इतना धन लइके बियाह करबे भैन के भतार काटी के। हम जाने ना नहीं कौनो भिखमंगा के बिटिया लाइत, लेकिन राजा दरबारी के बिटिया ना लाइत।